ए, रुक, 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 रुक पहले। अरे जाए दे भैया हमका। अरे जा रहे, लाद का, लाद जल्दी। अरे भैया, के है तू से भैया? लाद तो बताई के यही। ए, रुक, रुक, रुक। अरे, अरे, काहे, काहे मारता है? साहेब देखा, ज्वेलरी की दुकान खोलई मा पैसा काम नाई ना। काहे? एक ही हथौड़ा मांग लावा, चाहे जे कहे, मारा दुई हथौड़ा, खुल गई दुकान। हेलो चंपाकली। कौन चंपाकली आए? हमरे उते नैहरे उते मन तोरे चंपाकली होई गई। कहाँ फोनवा तू लगाए बाटे? अरे, ई तोहरे लगे लाग ग बाटे। नाहीं, तू सोचत रहा कतो अंते लाग बा। अरे नाहीं, मजाक करत रहे, हम कतो लगाए ना रहे, तोहरे लगे लगाए रहे। और सही बोले, अगर झूठ निकल के बात ना तो कम बहुत मारब, इहो जान लिहा। एक बात बताई, ज्यादा तउआ ना, ई बतावा, धनवा लागे कि ना लागे? काहे ना लागे? बाटे लगावा ना धनवा। हम लगाउब? और का? अढ़ैया बे भात खात हू लइके, अब धान लगाई हम चली। तू तो कहत हम कुछ करबे ना करी, ले अबकी धान लगाए ला, फिर हम ई बिना नैहरे चली आए ही। हाँ, नैहरे में तो 52 बीघा हुआँ गाड़े में जुटी होबू गपर गपर। काहे ना गाड़ी में, महतारी अकेले परेशान होए, तो तू लैला अपन महतारी, तू गाड़ा। हाँ, तो हमरो महतारी अकेल परेशान यहाँ, तो का करी बतावा अब? तो जा तू करवाओ ना अपने महतारी के साथे, हमका काहे लखत बाटे? अच्छा, मतलब तू जाओ ना, अब चबर चबर नैहरे पहुँच गया है, ज्यादा ही बोले लागी है। हाँ, तो तू जानते ना है, अपने घर कुत्तो शेर होत है। ओहो, मतलब तू अपने घरे पहुँच गयू, हुआँ नैहरे में तो कुत्ता बन गयू। कुत्ता ना बने, ई कहावत कहत है, ठीक बा? अच्छा, हम जानी बन गयू। अच्छा, ज्यादा टिबिल टिबिल नाहीं बतावा, धान लगावे के है, कब आवत यह है? चल अच्छा, मनइयो कि ना, आई जाब हम यार। नाहीं, रहे दे, तू आवे, चला ठीक है, रखा। ए, 1 मिनट रखा, बताई, रखा, बहुत जरूरी काम होई है। कौनो चोराए न लें सारेन, बहुत बचाए के आवत है इतनी दूर से। No, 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 no. Hello, हाँ काका, कुछ नहीं, वही गोड़ थोड़ा दर्द कर रहा है, और का। नहीं, नहीं, चलते ही बराबर। चलो ठीक है। आई दादा रे, काका कैसे देखे रहे यार, गोड़ पिराए लाग। अरे दादा बचावा हो, भाई सब छोड़ लेंगे हमार। तोरा ना मन बस सारे तू। हेलो, हाँ चुनियारी, अरे जल्दी गाड़ी लेके आओ ही तिरहवा पर। अरे हाँ, खजाना मिला है, भगा है सार। बस जल्दी आओ, जल्दी आओ। रोकबो कहाँ, खेतवा में लग गवैया बाटू। बैठ, बैठ जल्दी। हम चलाओ गाड़ी। अरे माल बहुत तगड़ा लेके जाता है, बैठता नहीं, भाग जाए। ऊपरा कहाँ चढ़त है? अब जल्दी में का भाई? अरे माई हो, आज बच गए। हे देवी माई, आज हमार जान बचाए लिहो तू। ए, रुक, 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 पहले अरे जाए दे भैया हमका। अरे जा रहे, लाद का, लाद जल्दी। अरे भैया, के है तू से भैया? लाद तो बताई के यही। अरे छोड़ दे हमका भैया। छोड़ जल्दी। अरे रुकबो, स्टार्ट तो हो। ये कहीं तो का गड़िया बंद करे। अरे, और कहाँ गड़िया वैसे बा? अरे पकड़े ना, हिलत है। अरे, ए भैया, छोड़ दे हमका। ए, रुक, रुक, रुक। अरे, अरे, काहे, काहे मारता है? अरे रुक बे साहेब। नीचे उतर, नीचे उतर। उतरत ही साहेब, उतरत ही। ए साहेब, उतरत ही। अरे साहेब, चल बैठ होमू, बैठ। का बा साहेब? बैठाओ सबको पहले। किडनैपिंग है? कहाँ साहेब? कहाँ लाद के ले जाता है तोका? साहेब, नहीं पूछा साहेब, हम वैसे आवत रहे चकरोट पकड़ के, से खदेड़ लेन हमका। काहे लादे इनका? काहे लादे आए? बता। ए साहेब, बताओ तो महाराज जी। हाँ, बताओ। ए साहेब, गांजा सप्लाई करते हैं। नहीं साहेब, झूठ, नहीं साहेब, नहीं साहेब। गांजा? साहेब, झूठ बोलता है साहेब, देख ले साहेब, हम गांजा सप्लाई ना करते ही। देखे साहेब, भागे ना पावे। साहेब, गलती हुई साहेब। देख ले साहब, कॉपी किताब। देख ले साहब, पुड़िया, पुड़िया। तू स्टूडेंट है रे? झूठ बोलता, मार पहले। ए साहब, मारा ना। ए साहब, अरे गलती होइ गई साहब। झूठ बोले, पीछे काहे करते रहता है? रउक लगावा दू डंडा, हवलदार। पीछे काहे करते रहे, पूछे, जल्दी बताओ, नहीं तो भाई। अरे साहब, हमका इनका घरे तक छोड़ दी साहब, पैदल जात रहे ना। घरे तक छोड़ दी? हाँ। ई मेरे पीछे करते रहते हैं? नहीं साहब, झूठ बोलता है। जबरदस्ती लादे रहबे? अरे साहब, आप चिल्लात रहन तो मुँह दबवाइन के परे तनी के। ते बात का है? साहब, हम बतावत ही, रास्ता पकड़ के आवत रहे, हमका खदेड़ लेन साहब। नहीं पूछा, हम कुछ ना जानी साहब। साहब, हमका लगता है चोरी बहुत करे, चोरी है, जानत रहा कौनो माल है बैग में। हमहू के लागत है। चोरी करत रहे ना? साहब, गांजा जानत रहे हैं, हाँ ही बिना। साहब, अगर थाने ले चले भाई, 50 डंडा मारब, वहीं सब बताए सही से। अरे नहीं साहब, ऐसा। अरे गोड़ छोड़। साहब, बख्श दे। अब भाई, बख्श दे साहब, ऐसा कांड बहुत करत रहा, एका ले चला पहले थाने, अगर बिजली के झटका दीन जाए। दोनों जने के बैठावे गाड़ी पे ले चली। ए, तै भाग पहले यहाँ से। ठीक है साहब, जाते। ए, मुचल, तै बता, बात का हुआ है, सही से बताओ। साहब, हमका छोड़ दे, हमका नहीं फोन करके बुलाएन कि बहुत तगड़ा माल एक लेके जाता है, एक बैग भर के, जल्दी आओ गाड़ी लेके, हम चला आए साहब। गाड़ी लेके अबे तू फिर? साहब, ये गलती कीन बस। चल बैठ, सब कुछ चल थाने। साहब, नहीं छोड़ दो भाई साहब। साहब, नहीं गलती है। गाड़ी काहे लेके आए थे? गाड़ी काहे लेके आए? साहब, हम रस्तों में जात रहे तो कहेन जल्दी आओ, तो हम वैसे आवत रहे तो और तेज चलाए तनी के। एक काम करते, गाड़ी लेके भाग यहाँ से, जल्दी भाग। ठीक है साहब। जल्दी निकल भाई। तू कहाँ जाता है? साहब, एक थाने ले चला। अरे साहब, ये गाड़िया से महू आ रहे हैं। साहब, साथे चल बे हमरे भाई। साहब, जा, बीबी बच्चा, साहब। गेर। अरे भाई, पता लागे। निकल जल्दी से। साहब, ए साहब, ए साहब, हम कहत है कुछ लेन देन होइ जाए। रिश्वत? अरे साहब। दो डंडा और लगावा। साहब, ये ना मानता है साहब, आपसे होइ गए लेन देन। अरे हमरे एक ईमानदार ऑफिसर के रिश्वत देता, दो डंडा और लगा। ए, चल साहब, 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 चलता है, बैठ। चलता है साहब, मारा भी। चलता है। ए साहब। बैठ। चलो साहब तो। साहब, छोड़ दे, कहत ही। ए हवलदार साहिब। हाँ, का बा? पैंटवा आपके फटा है। वो यार, रात में असल में कि चोरी केस रहा, गए रहे पकड़े, कुकुर दौड़ाए लेन रहा। ज्यादा चपड़ चपड़ न करे, 389 धारा लाग गया। 389? 379 हो साहेब, तुम भूल जात है। अरे उहे 379 धारा लाग गया। वह तो हम सोचे साहेब, हमरे चार पाँच ना 379 लगी है, चार पाँच थाना में, यहाँ कैसे 89 लागती है? अच्छा, मुँह बंद कर, ढेर बकबका जिन। ई बताओ। हाँ। तोहरे घरे में केहू है ना का? काहे साहेब? 2-3 घंटा तो हियाँ बैठा है, केहू मिले काहे ना आए? सब हाँ साहेब, सब हाँ। कहाँ हाँ जो ना आए ना आए? साहेब, जेलिया म बाटेन। ओ साहेब, ये तो पूरा खानदान है, चोर है का? लागत तो हमहू का एकरे बताए के हिसाब से। हाँ साहेब, आप एकदम सही जात हा। पूरा खानदान चोरी करत है, छिनौती करत, सब अलग अलग केस में यहाँ साहेब। पहले तो यहीं आओ, खड़ा हो। अच्छा साहेब, आओ। का बा साहेब? अरे साहेब, काहे मारता है? ए, बकैती नहीं करत गया तोरे। चल बैठ। ए साहेब, गलती होई है। पीछे बैठ हुई। चुपचाप बैठ जा। ये बैठ। काहे बिगड़त हा साहेब? साहेब। हाँ। हमका लगा कि पागल है का, छोड़ा जाए दे। अरे जितना चोर डकैत होत हैं ना, हाँ। सब हियाँ आए के बाद एकदम भोला बन जात हैं, फिर बहरे जाए के बाद एक से एक कांड करत हैं। परेशान हमका तो होता है। साहेब, हमार नाम झिंगुरी है, भोला ना, यह बता देत ही। साहेब, हम तो गाड़ी का छोड़ते देखे, एकदम पागल है। अरे, हमार कहे मतलब भोला ना, एकदम साधारण हो जात हैं हियाँ आए के बाद। ऐसे करते हैं भाग। ओए, पहले हियाँ आओ। का साहेब? छोड़ देत ही अब की। हाँ। हियाँ से जाए के बाद का करबे ते? कुछ ना साहेब, ज्वेलरी की दुकान खोलब। तब ठीक है, बढ़िया धन, लेकिन इतना पैसा तोहरे कहाँ बा बे? साहेब देखा, ज्वेलरी की दुकान खोलई मा हाँ। पैसा काम ना आई ना। काहे? एक ही हथौड़ा मांग लावा चाहिए, कई मारा दुई हथौड़ा खोली दुकान। अरे हम कहते ही सुधरे ना, एका बैठा ले जाए ना दे। साहेब, एक बार जाए दे, अगर अबकी इनका पकड़े देखा। का साहेब, कुछ गलती करे का? गलती नाहीं। हाँ। अगर अबकी तोका पकड़ पाई गए ना, जेल में बंद के बहुत मारब, छोड़ब ना। ठीक है साहब, अबकी जात दें आप। अब चोरी छोड़ दे। हाँ, चोरी छोड़ दे, बस जान ले आपके कहे हम चोरी छोड़ के दूसर बिजनेस चालू करब। इतना हट्टा कट्टा कमा ना सकते? नहीं साहेब, कमाए में बहुत मेहनत लागत है। हाँ, चोरी आसान है ना? अब साहेब कुछ ना, हम चोरी करबे न करब। निकल यहाँ, चल भाग। साहेब। खुश रह जा। एक से एक पड़ा है, आई जिनके दिमाग खराब करे। कहो झिंगुरी। का, का भाई बा? यार, थनवा से लौटा रहे यार, तोका देख यार, पुलिस लेके जात रही। अरे यार, पुलिस यार, थाना तो हमारे आउब जाब लगा रहा था, ऐसा पूछा था जैसे नए नए हम थाना में गए रही। अरे अच्छा बताओ, कितने लिया गए रही थी? अरे यार, लिया जाए बात छोड़ा, 12 जिला का पुलिस हमका हेरत यह है यार, तू बात करता है हियाँ के। कहो? अउ का, असल में कि छिनौती यार करे गए रहे। तो यार, हम पकड़ाई गए है। अच्छा, अच्छा। तो वह लाई गए रहे न साहेब हरे। लेकिन कबे एक बात हमरे ई ना समझ में आवत यह है हाँ, हाँ। कि हुआँ साहेब हरे तोहार नाम कैसे लेत रहेन? असल में यार जानता है? काव? गए रहे यार, हुआँ चोरी होइ गया रहन है। अच्छा। हाँ, तो वह गए पूछे लगिन तो कैसे चोरी भवा? हाँ। तो हम बतावे लगे कि भैया ऐसे भवा घुतुर गया, वही वह पकड़ ले गए ने। अच्छा। तो तू हुआँ गए रहा बतावा कि जहाँ चोरी भय रही है। हाँ, हाँ। मतलब पूछन हुइये साहेब, अरे कैसे हियाँ चोरी भय, का भय, ये होत रहने तू हिल के दिखाई दे हो बे। हाँ, हाँ, हाँ यार। तू लंठा है यार। का तय लखता बे? मारो रो ना गया क्या? बहुत जल्दी आ गया यार। अरे जल्दी तो आएंगे साहेब, हरे पगलवाई डाय छोड़ी ना देंगे। आ तू ससुर के नाती, देखो पुलिस तो छुहारा खान बटोर गया। अपना बटोर गया, अंजाम हमरे ऊपर लगावत रही। हाँ, चलिए साथ देंगे हो। पुलिस के देखते ही मान साहेब हम नहीं, साहेब हम नहीं रहे करत रही। अच्छा ये बताओ कैसे छोड़ दें तो फिर? अरे यार तब जुआड़ है हो। कुछ देहा का? नहीं, लेन देन ना करते हैं साहेब, बहुत टाइट आए बाटेन। अच्छा, मारे उन तो नहीं? अरे यार, दो चार डंडा तो आम बात यह है यार, इतना तो पैंटे में गर्दा लाग रहे, साली झर जात है। अच्छा, देखी मारे होइए तो चुरावत है। नाही यार, असल में यार जानता है, हम गए रहे यार, दो चार ठे पाए है, ये हम कहे पूछ रही तो पाए कि ना है। अच्छा सही है, फिर भैया चलता है, तू दूसरे बतला भाई। भाग लिया चला यार। आए तजी ना हो। ना हम आओ।